काहे बिटिया, कत्ती जल्दी उठि गयू? तैयार वैयार होइ गयू, चलो स्कूल जाओ। ये का करे आयू? अरे मम्मी, खाना ना दिया हो, कैसे चली जाई है? और सबकी मम्मी खाना पैक करके देती, तुमका दिए वहाँ फती है। अच्छा, तुम ज्यादा ना बना बहन, दे दे खाना। पढ़े लिखे कुछ नहीं ना, घूमे कही दियो बस, खाली खाना, खाना खाए में 10 दइया ना भुलइहैं, खाना खाए का, पढ़े खातिर भूल जइहैं। लियो खा ली सब जने एक के माँ, तमाम परेठा ही में चार पाँच थइया, चार जने हो, खा ली सब जने। हाँ ला मम्मी, खा लई। और चुप्पे खा ली, चुप्पे निकल ली स्कूल, कहूँ घूमे ना जायो, ठीक है? ठीक है मम्मी, कहूँ ना जइबे, पढ़न जइबे। मम्मी, हम खा ली ना, जानी स्कूले, चले जाई? हाँ, हाँ, जा, अच्छा, जल्दी पढ़ के आओ, लड़ाई वड़ाई ना करे, जा, चले जा स्कूले। ठीक है मम्मी, बाय बाय मम्मी। हाँ, हाँ, बाय बाय बाबू। अरे ऋषि के पापा, खाली तुम मोबाइल चलावत रहियो का? खेत वेत ना देखे जाइयो, नहीं के खा ले जाई, खेत में काम धंधा करी जाए। का करे जाई, आज हमार मूड पिरात, कहूँ जाए वाए के मन नहीं करत। हाँ, हाँ, कायर मनई की है हालत रहत कि हमेशा बहाना लेके पहुड़े रही। ला, अच्छा, दे दो खाना वाना, जाई, चैन से पहुड़े के नहीं मिलत घर पर। खुद तो बैठे हैं घर पर, गया करा करी हैं, हमका भेजी हैं खेते। अच्छा, हम घर पर बैठे रही तो कौन गया करी थे? कुछ नहीं करी ना। आज कुछ ना करा, फिर बैठो देखियो। अतना काम करे तो घर वाले के लागत कोनो कामे नहीं करे, हमेशा दिमाग खराब करे रखे रहत। अच्छा, ला, खेता मुँह बना के बैठ के लड़े करी हो, देहा नहीं खाना, फिर हम पहुँच जेबे, हाँ। का कही, पहुँच जेबे, पहुँच जेबे का, हमका दे दिया हो का? पे खातिर करी, हम तो कुछ कोई तरह काम वाम करिए, कमा लिया भाई। तुमसे तो वह नहीं हो सपना ठीक से कमाए, ना खेत में देखिए ना कुछ। एक मनई हो तो रोज हमेशा जावा करे खेते काम वाम करे, बैठी गया करा करत घर पर, हमका का तो कुछ नहीं करती। लियो जल्दी खाए के चलन जाओ चुप्पे खेते, हम नहीं जाने कुछ। हाँ, हाँ, चले जाई महारानी, चुप्पे रही हो। कुछ कही बस चुप्पे रही हो, चुप्पे रही, यह दवाई है एक ठे इनके। जा रहे हैं, अच्छा, तुम काम वाम करो। अउ का, हर रोज तुम्हें कहीं से खाली काम करी थे का? इनसे तो बलबे आफत है हमारी, हउ हाय, हउ हाय, यह ला लीलिन चाहिए, यही लग के। लीलू ले अब तो कुछ ना कर पाई हो, जाने को नाही। हाँ, हाँ, पता है, चुड़ैल ने वो सुसर डाइन के कामे कहत लीले खाए, वहू का होत, इंसानन का खाली। हाय दैया, का कही के चले गए भैया ऋषि के पापा? का हम सुरसा डाइन चुड़ैली लागी तो, लागत नजर उतारे के परी। ला, हमहू खाना वाना खा लई। चलो, हम तो खाना खा ली, जाई दूसरा काम देखी जाए। अरे, कहाँ जातू बच्ची लउआ, ऋषि की मम्मी, तई हमहू खिया चली आवा करो हमें खिया। का करी दीदी, समय नहीं मिलत है, हमेशा काम में जुटी रहित है। काम तो हमहू के रहत बच्ची, मगर कहन बहुत दिन से तुम्हें घरे नहीं आन, चली आयन, का करे जातू रही वैसे? अरे दीदी, जनतु नहीं काम वाम रहत है, वह काम करे जाइत रहन, उ का करबै। चलो फिर जाइत जाए घरे अपने। हाँ, हाँ, चलो, अच्छा, हुआँ काम करबे, तुम बैठी रही हमें लगे। अच्छा, अच्छा। जब काम करे चलो तब ही कौनो कौ टपक परत है, नहीं तो गाँवन में यह रहत अकेले बैठे के समय नहीं मिलत, कुछ ना कुछ कौ करी दिया, नहीं पे कौनो कौ आइन जात है। माँज ले दीदी बर्तन, का करे, बहुत काम रहता बे। लड़का होर पढ़ के आवत हैं, खाली खाना खान, लड़कन का तैयार करन, भेजन स्कूले, बस ही सब यही तरह दिन बीत जात है। और का बच्चे, उतना दिमाग को नहीं कि कुछ कई ले हम पंचे। हाँ, वह तो। मम्मी, हम आ गए पढ़ के। हाय दैया, इतनी जल्दी कैसे पढ़ के चली हो? भाग तो नहीं गई? नहीं मम्मी। अच्छा बिटिया, दीदी होरी कहाँ है, भैया तुम्हें? मम्मी, वो पंचे घरे पहुँच गए। हम कहन तुम, हमहू कहन रहे घरे, फिर हम चली आन तुम्हें लगे, हम कहन देखिए हमार मम्मी कहाँ है। हाँ बिटिया, मम्मी कहूँ हेरानी नहीं, जा अच्छा खाना वाना खा लीजिए दीदी से मांग के, लड़ाई ना करो, कहूँ पढ़ लिहो चुप्पे, हमारी तो पढ़े मिले तो पंचे आए। ठीक है मम्मी। देख दीदी, कत्ती जल्दी हमार बिटिया पढ़ के आ गई, हला चुप्पे चोरा के आ गई। हमका तो स्कूल जाए के पूछे के पड़ी का, काहे खातिन? अरे दीदी, वह जौन जल्दी चली आई, पढ़े वढ़े नहीं गई लागत। अरे जा बच्ची, ये भी थोड़ी ना कहा जात है, आज हाफ डे होइ गया होई, जल्दी छुट्टी होइ गई होई, चली आई। अब एमा लड़किन का का दोष देतू है? अच्छा, अच्छा दीदी, हाँ समझ गए। चलो हमार बर्तन मांजे वाले, अब चली हम अपने घरे। चलो फिर जाई, हमें घर में लड़िका वड़िका आगे हुई हैं। ठीक, अच्छा जाई तो काल्हि वाली आई, परसों नहीं तुम चली आयो हमारे घरे। ठीक है। बच्चे कत्ता गुस्सा आती, जैसे आजकल को लड़कन से मनाई से बोलते नहीं ठीक से। लड़कन से मनाई छोड़ो, हम ही से नहीं बोलती को, जैसे गुस्सा आती इनके घरे आई तो पहले के जमाने में सबको कत्ते में हिल मिल के रहत रहे सब जने। पता नहीं कहाँ से आ जाते ये पंचे हियाँ घरे, हम इनके घर नहीं जाए, तब हमारे घरे चली आउती भागत भागत। अरे दैया, ये मना कइ देउ, कहते जा पे घर पे रहा करो। ये ना तो हम जाइत वाइत नहीं, तब ना पता ना घुसे घुसे का करे होती। हमें का बतलाए, बतलाए नहीं अच्छा लगा। पहले जमाना चाहे जाओ ना, पर अब नहीं निक लागल बतलाए। गड़िया करे रहती हमारे घर। का पता, जैसे दिमाग के बुद्धि नहीं, इतने बार कहा गवा सब जने कि बिटिया होरी, बहिनी होरी ना आवा करो, मगर बिटिया तो मानी पर बहुरिया नहीं मानती है। ई देखो, ख्याल में जुटे हैं, पढ़ियो वढ़ियो ना का? पढ़बे, पढ़बे मम्मी, जा रहे, जा रहे, जा रहे। ए भैया, भाग ले जल्दी, नहीं अबे मम्मी मारा शुरू कर दी हम पंचन का। अरे दैया, जाई जाई, जल्दी से पढ़ी जाए। चलो। खाली इनका पिनपिना बजा कही, तो इनके डांट ना दी, लेकिन बस पिनपिना बजावे लगती हैं। दीदी, तू हमका हियाँ काहे खातिर बुलायो? ये हम एके खातिर बुलायन है कि वो खुदे पता चल जाई। तो दोस्तों, हम आपको कहना चाहते हैं कि आप लोग भी इस तरह पढ़ लिया करिए, जैसे हम लोग खेलते हैं, इस तरह मत किया करिए, नहीं तो मम्मी भी मारेंगी। मैं तो रोने ही लगती हूँ जल्दी। हाँ, और दोस्तों, मम्मी कहे तुरंत पढ़ने बैठ जाया करो, क्योंकि इस युग में बिना पढ़ाई के कोई काम वाम जल्दी से नहीं मिल पाता। और हाँ दोस्तों, ना ही हम लोग जल्दी से कमा पाते हैं पैसे, अच्छी नौकरी नहीं मिल पाती है, ना ठीक से कुछ कर पाते हैं। तो दोस्तों, आप लोगों में से कौन कौन ऐसा करता है कि जब मम्मी कहती हैं तभी आप लोग पढ़ने जाते हैं? मैं तो इसी तरह करती हूँ। और ये दोस्तों, सीरियस लेने वाली बात है, आप लोग पढ़ा करिए, हम भी पढ़ेंगे। बाय बाय दोस्तों, जय हिंद। अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब। फिर मिलते हैं अगली नई वीडियो के साथ। बाय बाय। बाय बाय दोस्तों।